ओ दुलहिन, हम कहिए तना बता दू भाई। समधी यही बा, अगर महतारी खड़ी है तो हमरे बिटिया से, तहार पतोह होए तो होए, लेकिन हमारी बिटिया तो। का बा? पापा फोन मिल के खूब मार। बुलाओ, बुलाओ। बोलावा, गंगा उठवा जा, हम समझ ली भाई, हाँ, गंगा उठवा। अरे तो छठ काका। हाँ, हाँ। आपन मेहरारू तोरे भरोसे छोड़ के जाती, देखा। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है? हाँ, हाँ। अरे राम, कुछ कहत ना बनता है। एक जने यहाँ कतो काम धंधा इनका लगता ही नहीं ना, कि ढंग से लाग जाते, कतो दुई पैसा कमाते न। बियाह करे जौन अटे साल भी होइ गया है, वो अबे जौन अटे, कुछ जौन अटे समझे में ना आवता है, काव करे, काव ना करे। इनका हम कहत रहे कि जौन अटे घरे के जौन अटे मोह छोड़ द्या और बाहरे निकर जा, दुई पैसा कमा। कहे, "ना ये बाबू, ये कमा लिए।" गए, नौकरी छूट गई। अब ये घरे रहे, जाए कतो हियाँ ईंटा गारा करे, कतो हुआँ ईंटा गारा करे। और दोनों परानी कुछ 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 किया है। और कुछ जाए कुछ ना। ए दुलहिन, दुलहिन, दुलहिन। हाँ बाबू। उठेन कि नाहीं अबे? नाहीं उठा, हाँ। कहाँ गऊ? हे हेरिया बाटी, हेरिया। का बताई, हम कहे नाहीं तू गायब हो जात गया। हम काहे गायब हो? का बा, उठेन कि नाहीं उठेन? हाँ, उठा बाटेन। कौनुम गएन? हे ओरिया गए रहेन हे। अच्छा, ये जान ला, दुलहिन कतो काम धंधा में का लागत है, ना कह पाई। काहे ना करिहें बाबू, करिहें। अब हमका त ना लागत है। करिहें बाबू, भट्टा वट्टा जाके कहत रहेन हे। अब पूरा यहाँ तो जाना, बाकी कहत हैं तो बहुत ही है, यहाँ जा उखाड़ के बाहर दे, वहाँ जा उखाड़ के बाहर दे, कुछ नहीं। नहीं बाबू, कहत रहेन, बाबू से पूछ ले, अगर बाबू कह दिहें जात जाबे। भाई, अगर जाए को तो जाबे करिए, नहीं तो वो कहत रहन कि लइ ले भट्टा से पैसा जौन अटे, चला हमरे यहाँ काम करे 6-7 महीना। हाँ। तो वही चला जाए, नहीं तो जौन अटे, या हमहू जौन अटे रात रहे, मिस्तिराना करत रहे भट्टा का, मारत रहे, गर्दा मच जात रहा। अब भाई हमरे पौरुख रहे नहीं गे, नहीं तो 20-20 भट्टा हम खुद मिस्तिराना कइ चलावत रहे। वैसे बाबू अगर कहिए जाए, कह दे, हाँ जा, 2 रुपया कमाइए घर में आए तो। हाँ दुलहिन तो बतिया ठीक है कहत या, लेकिन कुछ बना दुलहिन? हाँ बाबू, बना है। जा लउरा एक गिलास पानी पी ली तो दुलहिन। अच्छा, और कुछ नहीं लेबा, बस पानी लेबा? हाँ, बस, बस। खाना वाना खा ले बाबू। नहीं, अबे ना खाब। काहे? अबे ना खाब, अबे तारी उनती, ए उनके दुलहिन। हाँ, के के? उनके जौन अटे लड़कवा बीमार है। के के? उनके का कहते हैं, चिकरू के। अच्छा, हाँ, नहीं, जा देख आवा। हाँ, जाई तनी देख आवा, रच के देख, नहीं कहीं दुअरवा उबो ना भैन हमरे। बस। हाँ, तू ना बनाए रात पिरुआ आई झट से का लिया। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। और का आवत कह दे बाबू काहे यहाँ? कहाँ गऊ? या एरिया, एरिया। उनका आवत कह दू। हाँ। ओ, आवत उनका हम कह देब जा। ठीक है, हाँ, हाँ, दुलहिन ना। तबो कितनी देर में उबा बाबू? ओए चक्कर में देर होता, बैग वैग रख के चला आए बसे पे हम। अरे यार, तोका बतावे के चाही जौन है चले का है। बताए तो रहे, इतना दिन भूल गया का? यार, लेकिन हमरे एक बात ना समझ में आवत है। हाँ। भट्ठवा वाला साला यार, कैसे जौन है बुलाए लेत बा, तो कह रहा जनवरिया में आवे क्या? अरे, जब चालू होए तब बुलाए, तोका तुरंत बुलाए ले। अच्छा, चालू होइ गया बाटे। और का, चला। और जाए के बाद अगर भगाए दी बच्चा, वही भट्ठवा तोका जान ला लतियउबो करब, इहो जाने रहा। चला, मालिक फोन करे रहा नहीं। का? का बता, मालिक फोन करे रहा, कहे तो आवा जल्दी ना भगाए दे भैया। कौन वाला मलिका रहने को? एकवा उहाँ वाला। अच्छा, वो सहारनपुर वाला रहन है। हाँ। वो यार बहुत लतखोर है यार, पैसो ना देता यार, कहाँ कोई वो फोनवा करे रहन का? हाँ यार, हम पैसे देवाब, काहे दे रहा था? अगर पैसा ना मिला बच्चा, तो जान ले, फिर अगर चप्पले लाए मारत लइके आओ, वैसे माँ बाबू गरियावत रहत हैं, हमें हमेशा देखत बे करत है। हाँ, चला, पैसा ना मिले तबे चिल्लाया। ठीक है, चला। या देखा, ससुर के नाती जान पड़ता कि अजगर बैठा आई है। हाँ, चारों वाई से खोल रही है, का जिन कैसे तापत है, समझिन में ना आया। ले चला यो बनवा। का बताई, खाली सब बिगाड़े के यहाँ, आ केहू बनवे का आइए ना है ना। ये जान ल कि का जिन कैसे बनाई दे यहाँ का कीड़ा बीछी है, चारों वारी कुल गयो। बनवे को तो पता चल जाए भाई। ये जान ले कि हाँ। कुछ कहत ना बनतै कि ऐसे मारे यहाँ सब ऐसे टेढ़ बाकुल कई के बस बैठेन, ओकरे बाद ओकरा कोई जो ना उठ के चल दे, जा। हमार त ये मन का त फूँक दी बर जाए, और कुछ होबे न करे। जा जौन जाए को। या, काजी कैसे आनुम जाता है। बाबू, पालागी। खुश रहा। जान ला, तोहरे आशीर्वाद से बाबू। हाँ। बहुत कहा, लुच्चा यस घूमत हा, लफंगा यस घूमत हा, लेकिन कहे ना, यही ताई कहत रहा हा, उनके फलाने बेटौना साथे घूमत हा, तोका काव दई दे। देख्या, आज ही अपने नौकरी पे लिया के लइ जात बा हमका ही। बहुत अच्छी नौकरी है, 15,000 मिले। कहो। हाँ बाबू। हाँ, कहाँ मिले हो? अरे जहाँ जाइए और कमा जाइए, 15,000 ना मिले? भाई, उ तो वही अगर जात, अगर ढंग से कमा ना, तो ठीक है रहा, नहीं तो भाई, कौनो बात ही ना रहा। और जा भाई, उ लइका का खड़ा है? बाबू, जाई फिर कमाए आई, जानता हाँ, है। बेटवा, जा। बहुत बिगड़ा है बाबू, जान ला कि हमारे रोज एको दिन बिना बिगड़े खाना ना खाए ही बाबू। ये जान ले बेटवा, अब का बताई हम, देखा कमाबे तो का ही का है, और नहीं तो जान ले। अरे हमार छोड़ा, हमरे मेहररुआ तू कितना सुनाई दे रहा, कहाँ का सरवा घूमत बा, ई करत बा, ऊ करत बा। अरे जाए दे यार, कमावे खुद। अरे यार, आज पाई गया ही ना तोरे बदौलत ना, तो आज बाबू याद करिहे कि उन्हों मित्र पाए ही। अब बताओ बाबू, हम कहत है आज जबान ना निकलत ही है। अगर तू कट के चला आवा जा पूरी, अगर जहाँ जाता है, अगर तू 8 दिन, 10 दिन जौन आवत है, अगर ना आया, तो कम मन से दो गिनब, बेटवा जानते जाते हैं, 10 दिन ना बीते चला। हाँ, दिखाई दे बाबू, 10 दिन ना, 10 महीना बाद ना आई बताया। ऐसे हमारे साथ दिन करा, पहले बता देती 10 दिन नहीं, अरे यार, तोका बताई ना कि कम से कम जब तक तू आउबे ना, तब तक ना जाउब, लेकिन बराबर पैसा देवाया हुआँ। रोज पैसे देवाउब, अगर 10 दिन में आया तो मरबो करब। ये जान ले, बाबू के अपने आपकी गया भेजवैया है हम। तू ना अगर काट लिया, बेटवा कितना काम आए। अरे, वह ईंटा पाथरा का। अच्छा, ईंटा पाथर, लेकिन ठीक है, कितना देंगे हो? बताए तो 15,000। 15,000 रुपया, का तई? हाँ बाबू। जा बेटवा, निकल जा, मौका जानता, दुई पैसा कमा। ठीक है बाबू, जात ही, बढ़िया पैसा कमा, भेजब। और एकर घर वर बढ़िया ही छानी वानी वाला हटाए दे है सभी सिस्टम। ठीक है। हाँ, पूरा ईंटा उंटा गिरवाई लिया पूरा। हाँ भाई, जा पहले कमाई के भेजा, तब तो गिरवा दी, ना गिरवा दी, कहो, इम चली मर गई ठंडी में, कहो। वो तो पहले कमा। अच्छा, ठीक है, देर होती है बाबू, निकल जाइए। हाँ, ठीक है, हाँ, जा, ठीक है। जा देखा दुल्हन का। लेके आवा जल्दी से। कहो। हाँ। तनी बेटवन का देखा, ठीक से ना आए हो। अरे देखा, बांध के रखे रहा, कहाँ भगिए? ये जान ले कतो भी कहाँ आना है, 10 दिन, 15 दिन रात है, नहीं तो जान ले इसे भागत है, ये जान ले हम बहुत परेशान हो गए। अरे दादा, हमारे साथ जाता है। दादा से इनके बिल्कुल नहीं रहे, हम बाटी ना। हाँ भैया, वो तो सही कहा था, लेकिन अगर ये पूरा जा तो जाना। अरे हम जाता ही लिया के, देखा छाप देंगे रुपया से। हाँ बेटवा, वो तो आई है। बाबू, चलते फिर आए। अच्छा, अच्छा। हाँ, चलते बाबू। चलो भैया, नहीं देर होत गया है। चला, चला, चला। कहा तई? हाँ बाबू। केतक जाता? अरे, बसे जा बाबू, केतक जा? बाबू, अबकी समझा दे, जौन 10 है 15 लौट के चला आवत है, अबकी नहीं है लौट के। तो हाँ, ये बोली हमेशा रहत है, जौन हमेशा बार बार लौट के आई, कानी कौन शराब देत हूँ? एक और का? जाई थे, गोड़ हमार ना छुअत, हम हमेशा देखा, बाबू को हम हमेशा गोड़ छुई जाई थे, तू हमार छुअत हूँ। बताओ बाबू, सहूर सीखे हैं कि महतारी यही सिखाए बा? चला जा, जा, झगड़ा। कहो, ए चौराहा पे, ए बता करिए का? हाँ, वही चौराहा पे खड़ी है बाबू, जाते ही देर होती है, जानता बहुत देर होती है। अच्छा, ठीक है, चला, चला, निकला बेटवा। ठीक है, जाते बाबू। काका। हाँ, हाँ। आपन मेहरारू तोरे भरोसे छोड़ के जाती, देखिया। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है? हाँ, हाँ। चला दे फिर। अच्छा, रुका, रुका, रुका। अच्छा, जा, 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 जा। रुका, रुका, जा, जा, जा। नहीं जा, रुका। अच्छा, रुक जा, रुक जा। नहीं जा। का हुआ, बीच जाए दुल्हन, तू का रुका, रुका, जा, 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 ठीक है, हाँ। चल, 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 घरे में, भले चला गया ना। जा, ये बिना जानती है, जा दुल्हन दुई पैसा कमाए, नहीं तो जानती है, खो जाएंगे। आ तू ना, कहीं तू जी नौटंक बोलाऊ जी, आए। अरे जाए अब, हाँ। पैसा दिहे तबे तो चले घर। हाँ, ये जान लो दुल्हन, ये जान ले, आज एकदम खुश है, अब एका बनाउबो ना करब। चलता ही जोना टे, दूसर नया बनाऊ। अरे राम हो, इहे जान ल्या, बिटिया के अपने लाइन पाइन लगाए देहे यही, अगर सुतारे रहा। हाँ, लेकिन सुकून में धइये यहाँ, परेशान तो हमें नहीं दुई जने सही। नौकरी फाटा लाग जात, रच के सुख मिल जात, नाहीं त माई बाप ऐसे नन्हन के पीछे झंखत रही हैं। का जनी कहिया माँ बेटवे रोटी दे लाए होइहैं। समझ में ना आए, बिटिया हमार अबे हाल पता ना लिही। आए जाती त हमहू तरी जाइत, हमार बिटिया तनी नीक रही। कुछ कहा एक बात ना आए, नहीं है जान लिया। ये जान ले हमार लड़के बच्चा कमाए लायक होई जाते तो हमहू रोटी पानी तनी जुहाई लागत। माई मोहरवा का करे खातिर बैठी? का बरबरात गया माई? कुछु ना है बेटवा, इहे सोचत है तू सब अपने गोड़े माथे खड़ा होई जाता, माई पार होई जात, घरे में रोटी पानी नाई रहत बेटवा। तो अपने गोड़े ना कहूँ, दूसरे के गोड़े से आवत है। ए, का नाई कहतेन बेटवा, माई बाप के खियावा, अपनो खा, मांग के कहूँ से लावे के ना पड़े। ये जान ला कि खटिया जहाँ बिछाई रहे, ओकरे बाद से इधर से उधर ना हो सकत। ये जान ल्या, घरे कमरे में मनई है, एक जने ससुर लियाड़ा घूमते हैं, का जने का। तो कहीं नहीं पड़ते हैं। जइए सबेरे से निकर जइए, संझा कहिए। एक जनी घरे में आ, इनका जब से गाँव परदेस हो, तब से थामा थामी नहीं जात यहाँ। दुलहिन हो, ए दुलहिन। का बा? कुछ बनक ना? नहीं, अबे ना बना है। काहे? अबे बने त खाया। का जनी कब बने, कब बने दुलहिन? हमका लागत अगले साल बने का? जब बने यही रहबा, पता न चले, खाए आ जब बने बोलाऊ। ये जान ले, अब का बताई भाई, ये फोन उन आ रहन कि नहीं? पता ना, हमें लगे ना आया। ये जान ले कि का खाई बतावा, हम का खाई सबेरवा संझा, ये का खाई बतावा? अबे कहा तो है जब बने खा ले, हाँ? का बताई हम, अतनी हिसाब से रहा करा, मूड़ ऊड़ जिन खोल के हमरे सामने रहा करा। ऐसे रहा, का करबा? ये जान ले अब दुलहिन जान ले खराब हो जाए फिर। कहाँ गवा ननकवा? हमका का पता ननकवा कहाँ, दिन भर घूमत आ, तू का ना उनके खबर रहत कि कहाँ बाटन, कहाँ ना। तो का ते उ लावा दे, कुछ पानी पिए को दे। पानी वानी नहीं। हाँ तो बस का अकेले काम से कौनो जरूरत ना है ना, जा, जाई कमाऊ चाहे जी, जा का अकेले। जी। का? खाना दे तो बहुत तेज भूख लागी है। अच्छा ही बताओ, तोहरे बाप पूत के पेट में हमेशा कलकलाते रहत, भूख लाग रहत हमेशा। अरे जब भूख लागे भौजी खाना ना खाब तो और का ईंट पाथर खाबे? ईंटे पाथर खा लेते, कम से कम पेटवा भरा रहता है। अगर ईंट पाथर खावल चीज होत ना तो तोसे खाना ना मांगे, ईंट खाना ना बनाए। अरे दई दे, देखा झूठ ना बोला कर भाई, बहुत तेज भूख लागी है। का लाग दे जौन बनाए दी? अरे हम कमात थोड़ी जौन तोका लाग दे, भैया भेजे ना रहन कुछ। पता ना, कहाँ कमा, पता ना, कमात हाँ कि उड़ावत हाँ। अच्छा तू जाना, तू फोन ना बतियाती हा। वैसे खाना ना बना, हम जाते अपने नैहरे, हमरे माई एक ही कलकलात या बिटिया बिना। अच्छा हमका खाना दे, चाहे जहाँ जात हुए। जब कहत अरे, अरे भौजी, समझ में ना आवत, खाना ना बनाई। हाँ, अरे भौजी, खानवा दे द्या। लग भैया कमाए के अरे, अरे भौजी, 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 अरे राज मारे, लग दे जौन बना दी खाना ना। अरे भौजी, दे दे, अरे, अरे राम। कैसे लायक कमाए देबे तबे खाना बनाओ, नहीं ना बनाओ। भौजी पढ़ी वढ़ी ना का? जिन पढ़ा। जब तोरे सबके अरे भौजी, अरे, अरे। कमाही ना आना तो पढ़ा लिखा ना। अरे राम रे। का जान ले मुँह जाती है अपने नैहरे। अरे। अब आइन बाबू से बताई थे, जाते बलाए के लाई थे। हाँ, अरे मेरे बाबू, ओ, बाबू। का बा रे? बाबू। का बा? भौजी बहुत मारी और खाना ना दी। बाबू। काहे बिना मारती है? अरे हम खाना मांगे गए ना दी, बहुत लतिया लतिया मारी माँ, तो ऐंठ दी और भाग गई नैहरे। चल तो बताइए उनका। अरे घरा ना है ना, हाँ। भाग गई अपने अम्मा के हियाँ। ना अम्मा के हियाँ गया? हाँ। चल इनके नैहरे जौन हो दिखा दी। आओ बेटवा, आओ। बिटिया करिए ये पिरात रहत बहिनी। आराम से माई। हाँ, बिटिया बैठा दे तू। बैठ। आय। माई हो, जानती है, ठंडी पड़ती है, स्वेटर, हाँ। शाल और चप्पल, मोजा हमेशा पहले रहा, हाँ, ठीक है? बिटिया। और उन्हन के बहलन के चक्कर में जिन परो माई हो, जानती है, हम चली नहीं, वही बोलावे लगी, गुस्सा जिन। हाँ, जा बिटिया, माई करे जे मानत ना, नहीं, माई, हम लेकिन जाना उ तो कहियो। जा, जा बहिनी, जा। माँ बिटिया। माई खाना ना खाऊ है? जाना उ तो कहियो। आओ, बाऊ बेटा। हाँ, हाँ, जा। जान ला बिटी हमार बड़ी नीक ही है, जौन काम कई देती जान ला लकीर होई जात है। जात तो होई अपने माई खिया, का बताओ पतो लागो ना, ना, हे का बा, डंडवा दिखात बा, लाओ इस माले ताकि माँ बुढ़वा एकदम माँ माई जलबलाए उठे। जा, अब तो जनाए, अब माँ माई अब बढ़िया। चली रच के पाती ओती बटोर ली, महाराज बैठ गया हैं, जुड़ा तऊ बा, बेटवा माई दुइ ठी खाए गा। अरे मोरे माई, हम माई, माई हो, सब मिलके हमका बहुत मारे, के माई। मारे बिटिया तो को? का बा? सब बहुत मिलके खूब मारे हो माई, हम जाब ना। अरे, ओकरे बाप की डारी, माई बिटिया के मारिस? कवन कौन मारिस? समधीवा मारिस का? नाही माई, हमार देवरवा और बाबू बहुत मारे माई, अब हम दोबारा जाब ना। सही बात ये बिटिया, अब जाब ना। उ समधी ना है हमारे, अगर जितने इज्जत करी इतना जान लो उतने खराब तहार महतारी बाटी। उनके जोना काढ़ू जोन एक जने कमाए ना, साथ देवरवा कमात कि नाहीं? उ ना कमाते, जने कहाँ कमाए, हमार हाल खबर कबो ना लेते ना, जने हमका खूब मारत हैं माई, खूब मारत हैं। बहिनी, आई जाए समधी, जान ले, उनका हम यस गंगा नहवाई देब बतियस बहिनी हो। हमार बिटिया तनी सोने के चमकत रही, बताओ हमारी बिटिया के। आई जाए समधी, बस बताई बहिनी हो, कहाँ कहाँ ला, अरे मोरे माई रे, मतलब समधी में बुढ़ाई के बाद अपन बेटवा इतना लिहारा है के बेटवा निकल के बस समझे में ना आया, ना आए बतरा बिटिया, ना बियाहवे न करे वही बहिनी माई, का। कामो करी बहुत, तबो हमका समझे न करत जात हैं। का बताई बिटिया, नाय पता रहा, लेकिन जौन करमी हम लिखी रहे बिटिया, उहे होए। अगर समधी पाई ये जान ले बिटिया, करेजा माई जलबलात बा। पाई ये तो सारी इज्जत। राधा माई बहुत सही है, ठीक है। तू अगर बहिनी तू सब भले रहबू। जलबला माई जा दे। का बताई बिटिया, जान ले हाथ गोड़ से लत्ता होई जात बा। उठ जा माई, जा दे। अरे, लठिया लैली बहिनी, आई जाए समधी, ये जान ल्या, हम उनके कौन हाल करब, नहीं जानत। अब जा अपना बस माई, और कुछ ना है। कहाँ गई, बुलावत है? बुलावा है अम्मा का। कहा ताई? निकरत जा बाहर, ए मुरा बेटवा। हाँ बापू। यही जान ल्या, अगर समधी आई जाते ना, हमरे बिटिया के जौन गत करे, यही जान ल्या, उनके सारी इज्जतिया हम धोई जा रही। कहती है समधी ना, हम आ चुका है। ए, तू आई ये समधी? हाँ। बैठे तनी ता। हम ही कहत ही, बैठे ना आया ही। हम कहीं बता दे, बेटवा मुरा। बैठे ना आया का, हम बैठब का? हम कहीं बता दे, अपने बिटिया का सिखाया, ये बता दे बात। समधी, एक बात तू सुन ले, हाँ। हाँ। हमरे बिटिया के तू दुई जने मारे, तोरे सबके शर्म लिहाज बा? बाबू। एकदम लिहारा निकल गया का तू? समधी आया, इज्जत अगर करत ही, देखे मतलब नाहीं, हमरे मूड़े पे चढ़ी जा। एक चीज बता दी समधिन, अगर हम मारे होई तो जान ले भाई ऊपर परी बेटवा, हम भाई ऊपर परी अगर मारे होई तो। भगवान करही तू फरफरा बुढ़ऊ। एक काम करा, कहाँ भागत या? अब आँख से आँख मिला के हमसे बात करा, ए समधिना, आवा, अब हमसे आँख में आँख मिला के बात करा, बोला। अब बताइए। मतलब बिटिया बिदा कइ दी, इज्जत धोइ दे, आई बुढ़ऊ। आय? आय? इज्जत ना धो दे, ई बतावा, कहो, हमका खाना ना दिए, बेटवा के हमरे खाना बिना मार के भाग गया हुआ थे। अच्छा, तई बताओ, हमार बिटिया इतनी संस्कारी, कैसे खाना ना बनवत? अरे, हमका मारी, खानो ना दी। तई इतना मारे है हमारे बिटिया के ना, लाल होई गे बाकुल। बाबू, देखा, हमका मारे है। बस समधी न भाई ने को ये जान ले और कुछ न कर तो। समधी एका बताइ देत ही, अगर ज्यादा हमसे छटिया पर लाइक बाल्टी पानी डाल देब, जितनी इज्जत होई ताई उतार लेब, जाने रहा। बस दुआरे आई भी इज्जत करत ही, मेहरारू होई, अगर मन से दू होतू ना तो भाई लाठी चल जात, जौन होत तौन देखा जात। उहे तो हमहू सोचत ही समधी, अगर तू मेहरारू होते ना तो आज बताई कैसे इज्जत धोई जात है। ये जान ले। क्या हुआ तोहरे घरे में तो बताई भाई। दू जेहो बुलावा। बेटवा, मन से निकल बुलावा। कावा, कावा भैया, ए, कावा। औकात। हाँ, बेटवा यहाँ हमारे पूछा। कैसे बाबू, ये तो करो, चाचा भाई यहाँ। कहो, हमका ई बतावा। हाँ बाबू, बतावा। पूरा इतना बात यह है, तो है, बहन जो नटे भाग गया बाटी, हम या हमरे या बेटवा के मार के हमका खाना पीना ना देती। बेटवा सुना पहले, बेटवा हमार बात मनबे कि इनकई बात मनबे? अरे माई। समधी है तो समधी एक नाय रहा है। ऐसे हमार बहिन नाय हो सकत, जानते बात। अरे बेटवा। भैया, तोका पता ना, ना वीडियो ना, ना वीडियो लाइक दिखा दी हमका। सुन बेटवा, एक खुदई लिहाड़ है के दुई ठी औलाद, वो बकलोल एकदम कमाए धमाए ना जानत बेटवा। चुप रहा, सब बात सुना, हम बुलावत है। सुना। हम बुलावत है, जो बात हो सही हो। हाँ, बुलावा। बुलावा, बुलावा। बुलावा, गंगा उठवा जात, हम समझ ली भाई, गंगा उठवा। अरे तो छठिया ना दुबरवा आया हमरे, जान ले अब। बुलाओ, बुलाओ। आ बिटिया तो बताओ इनका। बुलावा। आ बिटिया। हाँ, कहाँ गई बिटिया? हमार दूल्हा। ए बिटिया, यहाँ आवा, दूध के दूध, पानी के पानी होइन जाए। मारे यहाँ समधी जीव नोच लेता हम। यहाँ पूछा इनसे, हमको मारे रहेंगे। का पूछबा, का पूछबा? बिटिया, तोर भैया आए हैं, उनसे बतिया पहले, समधी काव काव तोका करे रहेन है। काहे मार के भागू दुल्हन? हम कहिए तना बता दू भाई। समधी यही बा, अगर महतारी खड़ी है तो हमरे बिटिया से तहार पतो होए तो होए, लेकिन हमार बिटिया है, सोने की बिटिया के मारे या। पूछावा, अब पूछावा। हम ही कहा तई के मारी थे। आगे आओ बिटिया। सुना बाबू, सब बात मान सके तोहार, लेकिन ई बात बिल्कुल ना मान सके कि जान ले। हाँ, हमार बिटिया तने का गंगा उठवा ले। हाँ, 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 सही कहता हूँ बेटवा। उठवा ले गंगा, अगर एक सही दे तो भाई जान ले जौन कहता हूँ ना हार के। ए, कहता ही गंगा उठवा ले बस। हाँ। अरे समधी, इतना बड़ा गंगा हमार बिटिया उठाई ले। हाँ, अरे गंगा ना, लोटा में भर के लाओ। ताई तो बोले ना, ये जान ले, देवर है, देवरइन के नाय रहा, ना बिटिया, ये जान ले, जैसे मार के भगाया, ऐसे ना मार के भगाई। चुप रहा माई, शांत रहा। बेटवा, ये जान ले, हमार करेजा जलबलात बा, हमार बिटिया मार खाए बे। बहुत बतिया माना दे, इनका कहीं गंगा उठा ले ना। हाँ, बस बात खत्म। बस, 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 बस। गंगा लोटा ना गिलास केथो ना उठाउब हम। ये, देख ले। हाँ, माँ बिटिया गंगा ना उठाई, जा, जो करे कोई कही गया। हाँ। हाँ, हाँ, काहे झूठे इल्जाम लगावत मतलब झूठे कहत या बेटवा, ये जान ले उठाई ले, अब जिंदगी में देखाई न पारब हम तब। हाँ। अरे तो समधी लागत बा, ताई उमरिये कमजोर होइए, नजरिये तोर कमजोर होइए बा, बुद्धियो चली जाती बा। एक चीज बता दी समधिन, ए बेटवा। हाँ बाबू। आओ चला, रखू तू, चलाओ चली। हाँ। जाओ रखब, करे बिटिया, तोका कहे एक बाल्टी पानी ना, जतनी इज्जत होई, इनका ना धोई दी, तो आज समधी गंदी बनाई दी, हम जाने रहो, ये जान ले। पता करब, अगर तहार गलती निकल जाए ना, आज के बाद तू नैहरे वो न करे। ताई चुप रहो, बिटिया के हमरे गलती नाई ना। चल बिटिया। अच्छा, सब बात छोड़ा, गंगा काहे ना उठाओ? भैया बताई, उ बताया ना, वैसे सही रहेन, हमइन बने खवावे के मारे, वैसे इतना दिन होइ गया, भेजत ना रहे, नहीं बिना हम झूठे अपने आप कर ले। ले बिटिया, सही या, मारू आपन घर अपने हाथे गोड़ी जाऊ, हमार। तू ही सब करत हू, बहुत बिटिया के मया तू ना, हम सब जाते घर। मारे इतना निक समधी रहेन, जान ला इतना रिश्ता बनाए रहे, कैसे कैसे जोगाए रहे, लेकिन तू बिटिया नाश कर दू, बर्बाद होई जाबू, जान ला। बर्बाद होई जाबू माँ, इतना निक समधी अक्के से जा बतलाए बुढ़ापी में। चल अब तो आया मुड़वा चुरबई करबू बहिनी हो, चला।